भैया, आज हम बतावे जाइत है नौकरी चाकरी, तनख्वाह, वेतन और सैलरी मा अंतर का है। भैया, पहिले के जमाना मा एक जने कमात रहे, घर के नौ जने बैठ के खात रहे, तब वहके नाम रहा नौकरी। फिर जमाना बदला, कुछ आगे बढ़ा, चार लोगन के परिवार भवा, मियाँ बीबी, दुइ बच्चे, तब वहके नाम होइगा चाकरी कि एक कमाए चारि खाएं। यहके बाद मइहाँ कुछ समय और आगे बढ़ा, जमाना और आगे पहुँचा, तब जौन कुछ मिलत रहा उ अपने शरीर ढाँके भरे क होए, तब वहके नाम पड़ा तनख्वाह कि जौन कुछ होए तौन तन आपन खाई जाए, वहके नाम पड़ा तनख्वाह। अब समय और आगे बढ़ा, समय और बदला, जौन कुछ मिले तौन अपने तन ढाँके भरे क होए, क्रीम पाउडर और जौन कपड़ा लत्ता यह सब ढाँके भरे का होए, तब वहके नाम होइगा वेतन कि अपने तनौ भरे क नाई होत है, जौन कुछ मिले तो।